अरे माई हो, अरे राम हो, अरे मोरी माई रे, आहि राम हो। का भैया? का भैया? घमो म राजू कैसे पैदल ही चलत हा राजू, चप्पलवो ना पहिरे हा। अरे भाई, गरहे बिजत हुए। हाँ। सोचे जवन वही चप्पल पहिन लेबै। हाँ। जब भाई चप्पलवा में गोड़वा डारे, हाँ। जौने चप्पलवा रहा भाई देख ले। अरे राम। इतना मारे भाई, इतना मारे, भितरा भितरा बहुत खून है भाई। ये जान जी छोड़ाई कम करत भाई, भाई मोर भाई, काउ बताई। अरे माँ। कहो भाई, वह दिने तोका कहे घामे में चप्पल उप्पल जिन चोरावा, तू कहा हमें दिमाग जिन बतावा। घामे में सब धरम करे जा, तू चप्पल चोरावे जात राजू। भाई, काउ बताई तोसी, हम 40 साल से बिजेसुआ चप्पल पहिनत रहे भाई। आज पता नाहीं कौने सारे के मुँह देख ले भाई, इहे जान लग पकड़ाई गए। और इहे जान लग भाई, इतना मारे जीव छोड़ाई मोर भाई भाग है। अब जान लग चलत ही घरे भाई, बहुत परेशान है मोर भाई। भले मार गया राजू। लेकिन एक चीज जान भाई, हे कान पकड़त ही, अब उठत बैठत ही कबहू भाई, अब जाब ना बिजेसुआ चप्पल चोरावे, जाना भैया। हाँ, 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 हाँ। अरे राजू, सब वह धरम करे जा, तू वह चप्पल चोरावे जा, तो हम मान न जाबा का होए? अरे भाई, अब कबहू रोज भाई, चोर ना पकड़ाते। हाथ जोड़ के कबहू जाब होई अब। ठीक ये देखा कान पकड़त है। हाँ। ठीक भैया, जा। अरे माई रे। पहुँचा दे। नहीं भाई, चला जा मोर भैया। ठीक बा, ठीक।